अच्छा, थोड़ा जल्दी जल्दी काटो। काट तो रहे हैं। अरे, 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 आय हमार रनिया, का होइ गया एका भइया? अरे भइया, हमार बाप ससुर कई दिन कहे अहे कि बाबू का वाथी गड़िया तनी ठीक कराए दे यार, बाबू करउबे नहीं करते, नहीं काम में लागत मरी जाब, मेहरारू हुआँ गुजरी और गरियाए, और स्टार्टो नहीं होत है, अब का बताई। अरे मोरी रनिया हो, तू तो जब भी चढ़ा रही तभे भी नीक लागत हो। ए, निपोर दिही भइया। अरे मोरी माई हो, अरे भगवान, अरे। चली भइया, देखी पतोहिया बेटौना कही धनवा काटे के पड़ा है, कटिहे सारे ठीक है, नहीं तो लड़कियों बच्चों के लइ जाब कटवाऊ, और का करब भइया, मजूरी कहाँ से लाई? आजकल के जमाना है, देखत हा, दुइ पैसा मिलत है, अब वही में लड़का बच्चा जियाई कि इनका सारे इनका जियाई, कौनो काम के करवइये नहीं है। अब चलत ही देखी थे मजूर सजूर मिले। हमहू दे जल्दी लगा ली, चली तनी के घूमी उमी, इहाँ तो बहुत बैठे बैठे ना बोर होइ गए ना। हाँ, कै बजे चलबू? अरे पहले लगाए उगा दे ली जल्दी ना। तू काहे लगावतिया, कहाँ जातिया देखावे? हम तो देखावे जात। कहाँ? हम कतो ना जात। हाँ, तो लाओ, हमका देखावे का है ना। अब हम आपन मेकअप ना देब, चला। हमरे लगे है ना। पूरा हमारा है। कहत है, जल्दी लाओ, लगा ली, बहुत गर्म, तो आओ, चली घूमी जाए, तनी के हियाँ बैठे बैठे तो कंटाल गए। देखा, ये केमन से कौन सही है? लमकाई ठीक। ठीक है। अच्छा, कौने मुँह चलबू घूमे? घूमे? जल्दी से चलते ही। कौने मुँह चलबू? यही बगियो में चले होए ना, और कहाँ जा? तू अपन छोड़ा ला, जल्दी चली, बहुत गर्मत है ना, आओ चली। होई गे। होई गे? चला, सही है, होई गे तो। अरे, कहत है पतोहिया? हाँ बाबू। इहे लाली लिपस्टिक लगाउबू सबके हो दिन भर। तो का करी? अरे, का करबू? धान चुइ जात है सब। अरे तो बुढ़ऊ हमसे धान वान न कटाए, इतना लाल लिपस्टिक लगाए के तनी के बैठी रहे तो बुढ़ऊ के जलन होला। बरातिया हुआ। दूसरे के बराती में लाली लिपस्टिक लगाई, कमवा के करे? ओ नहीं है तो, आ? धान चुइ जात है सब। चुइ जात है तो हम का करी? हमारे मेकअपवा तो चुइ जाए। हाँ। अरे तोहार मेकअपवा भाई। इतना महंगा महंगा। अब की गेहूं बोए है तो उहू लगे कुछ हो जात। धान बोए दे है, कुछ होते नहीं है, जौन होतो है तोरे सबके सहूरे से कुछ होबे नहीं करे, सब गिर जात है। सब केहू गदेला लइके चला, धान काटा जाए। बाबू, हमसे धान न कटे, इतना महंगा महंगा हम लाली लिपस्टिक लगाए, हमार सब छूट जाए, हमरे बस का नहीं है। उन्हें घूमनो के लइ ले। घूमनो कहाँ से ली, गा हाँ लौटबे नहीं भेन अबे। हम कहे चली गदेलवन का तोहका देखी, तुहें सबे आई जा, काम करावा कुछ देर। ले लगौबे? इतना तेज घाम आए, हमसे धान न कटाए बाबू, बताए दिन तो जा अपन काटा बाप बेटवा। ए, ए, ये लगौते ना है। हाँ। चला ठीक है, हम जात ही फिर अकेले करब, गा हाँ ससुर पता नहीं कहाँ घूमे टहरे, अइहें तो भेज दू। ठीक है, जा अपन देख्या। कहत ही, उ दहिजरक नाती अब आए ना, त हमका कहे, "चला धान काट।" हमार लागत आज सब मेकअप बेकार होइ जाए। मौक जाए का है? हाँ, तो कहे, "नहीं, गदेलो न के लिए चलू।" हम तो ना जाब। हमहू न जाबे, धाने में जाब, बहुत घाम आए, सब मेकअप छूट जाए ना। हाँ, पसीना से तो हुई गए। गर्मी चलते है। पता नहीं कहाँ दहिजर के नाती चला गा, हमका चला बताए, यहाँ धान काटा, हम न के जाब काटे, हमहू न जाब हो, तू जिन जाऊ, आए। बुढ़ऊ गर्ज होए तो कटिहैं। बैठे बैठे मिले खाए के, हम तो लाल लिपस्टिक लगाए हो, आवा चली। जा, का बताई, हमार बापो लखत होए कि अबे धान काटे के परा है, तुहूँ बंद होई गऊ। अब चलत ही देखित है, हमार बाप काव कहे, तोहका कई दाएँ बताए कि धन्नो रानी तनी ठीक ठाक से चला करा, तो तुहूँ उबिया लेत हो। चली देखी का करती हैं, लिया के जाई खेते में, धान काटे के परा है, नहीं चुई जे वही खेतवा में। और माँ बाप तो हमार खून पी जे कि ससुर मेहरारू बियाह होइ गया है तो लालिन लिपस्टिक लगावत रहा। चलते ही कहत ही यार, गड़िए खराब होइ गए। बाबू कहाँ गए रे? बाबू दहिजर के नाती पता नहीं, तो इनका हेरे तो गए रहे, हमका कहत रहे धान काटा। यार, हम धान काटे तो न जाब। चलबू नहीं, हियाँ धान न काटे जाबू, हमार हड्डी तोड़बू का? तो तोड़वा ले ना, हम माला। करे हम तोहार हड्डी तोड़वा ले? हाँ। तो तुहिन तो कहत है कि जान मेहरारू के पीछे जान जायज होत है। का जायज होत है? हियाँ ई का आवारा गरतिया? हमका धान काटे नहीं जाए के। चला वहीं ठइया जानती है। छाता होता लेते चलते ही। हम छाता तोहका लगाए रहब, तू काटू। तो ठीक है, नहीं माँ पाउडर वाउडर सब छूट जाए। अरे नाही, हम ही तो काहे पाउडर छूट जाए। ठीक है। हाँ। चल। आवा चली, और बाबू लिया के यहीं उनका सबे का। ठीक है। हाँ। अरे कहत ही दुलहिन, ए दुलहिन। का या बाबू? अरे का या? का भवा? अरे इहे कहत रहे धान ओन काटे के है। कहाँ गई? के? दुलहिन। दुलहिन? हाँ। मासू के साथे चली गई धान काटे। अच्छा, हमार बेटवा तो बढ़िया है, ये है। लिया गा का? हाँ, लिया गए। चला ठीक है, तू सब यहीं का करती है? हमका बोलावे ना भैन, जरूरत नाती है। चला फिर हमरे साथे चला, काम करा। नहीं, नहीं, हम ना। काहे का? नहीं। हियाँ खाबू अढ़ैया भाई है। हाँ। हमार बेटवा का हुआँ काम करता है। अबे हम बहुत छोट है। अच्छा। हाँ। ठीक है फिर, कब गा है, कै बजे? अब्बे गए। अब्बे तुरंत? हाँ। अच्छा, कौन काम करे हैं, पहुँचते हुइहैं, चलत ही देखी थी। ऐसा करा। हम आओ चलते हैं। तो चला फिर। चला। आवा चली देखी तो का करता है। चला हो। यार। अरे यार, चल तू यार, यार कहि के उहे बतावत है। पकड़ लो ना। का पकड़ ले दी? इहे धनवे आपन। ई? हाँ। इतना हमसे कटाई जाए? अरे हियाँ से लइके वहाँ तक है आपन। बहुत गरमाता है यार। अरे यार, जाने मन, देखो नहीं चाप देब तोहरे फिर। ले यही बात पे लग जाए और छतुरी लेके हम खड़ा ही। आवा, काटा ही। चला। काटा। अरे, ये इस तरह काटबू? अरे यार, निचुआ से काटा। इस तरह? अरे यार, हियाँ निचुआ से। निचुआ से? हाँ यार, ये पूरा पेड़वा से काटा है। तो है, जहिया से लाली लिपस्टिक छूटे नहीं ही बिना तो हम छाता लेके आए हैं। तो थोड़ा नीचे रखो ना। अच्छा, बैठा। बैठबू, निचुआ से उड़ावा। अरे का भा? अरे वाह, देखा, देखिए। हाँ, हाँ। अब बतावत ही, देखा। हाँ। ओ छतरी ले खड़ा है। अच्छा। मेहरारू से धान कटवावत है। इहे करिहैं ससुर, मेहरारू धाने कटवइहैं, अपना सुकुवार बना है। अपना छतरी ले खड़ा है। हाँ, राजा नाथ भा हैं। हम चला तो देखी थे। हाँ, चला देखी तो का करता है, बताई थी। काटे रहा। ए यार, छतरी तो ठीक से लगाओ ना। हाँ, ले लगाए ही। काटो जल्दी जल्दी। अच्छा, थोड़ा जल्दी जल्दी काटो। काट तो रही हूँ। अरे यार, छतरी कहाँ लगा रखा है? अरे हियाँ पेला गा ही। बुड्ढा साला, मेरे पति को क्यों मारता है, हाँ? अरे ओ डार्लिंग। अरे डाला, उठो ना। अरे कहाँ डालेंगे यार, हम गिरे हुए हैं। अरे तो मेरे को तो घाम लग रहा है यार, उठ ना। अरे यार क्या बताऊं यार, ये बाप साला। कहो बाबू। अरे मोरी माई रे, काहे पेला था हमका? अरे ससुर के नाती, देखा था कि कौन जमाना आई गया है, छतरी लगाए खड़ा है। अरे यार बाबू, धनवा काटत रहे, कहे तो कहो झुराई जाता है। हम कहें चली, हमहू मियाँ बीबी जुट के काटी यार, ई घमवा का, हमरे मेहररुआ के मेकअपवा निपुर न जाए। अरे तो निपुर जे तो तुहू काटे के रहन, तू तो छतरी ले खड़ा है छहरे में। तो यार बाबू, एक जने काटब न यार। तो कैसे होए काम फिर, एक जने कटबे तो? बिट्टी, इनका समझौतू काहे नहीं? ए बाबू। का बा? अरे करता है अपने मर्जी, तू काहे डेंगे हाँकता है? अरे डेंगे नहीं हाँकत ही, मतलब कि आए हाँ तो यहाँ खेते में कुछ काम कर ले ना। मेरा पति छतरी लगाया है तो बुड्ढे तेरे को जलन क्यों हो रही? अच्छा। बिट्टी। हाँ? ये उहे सुन ले या। टेंगे, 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 टेंगे। बुढ़वा टेंगे, टेंगे करता हाँ, है। बुढ़वा मर गया, टेंगे, टेंगे, टेंगे। बुढ़वा मर गया, टेंगे, टेंगे बे। आ, उहे तो करते या मेहरारू, धानो काटे आए ही, सब कुछ करे आए ही, तबो तोरे गाँड़ी मरचा लागत है। अरे तो हमार पतवा करती है, तू खड़ा होके लखत। तो का दोनों जने काटब तो घमवा न लागे? अरे तनी घाम सह लेबे तो कौनो गल जाबे का तू? अरे बाबू। हम तो पुरान हड्डी है, लेकिन मेहररुआ हमार नाजुक ही है। अच्छा। हाँ, कुंवार कली है। ये बुड्ढा साला समझता भी नहीं है। हाँ, सही कहो। बाबू कहत ही, हाँ। चलत ही, अब जुड़वनिया होई तो अब काटा जे। ठीक है, चला खाए पी ले फिर। हाँ, चलत ही खाना उना खाए के फिर आई त काटी। ठीक है। आए? हाँ। चला जाने मन। बाबू। हाँ। तुम ले लो दराती, यहीं काटते रहना है। ठीक। चल बिट्टी, तहूँ चली। चल। बतावा, आजकल के पतवा आइ गए हैं, कहत हैं, "बाबू, तू काटत रहे, हम आवत ही।" इनका ई नहीं समझ में आवत, बुढ़ाई दाँव हम काम कर पाउब कि ना कर पाउब। चलत ही हमहू घरे, पड़ोसी के हियाँ बैठा रहब, सुरती उरती खाए के अपन अइहें त करिहें।